नमस्कार, मेरा नाम मुरचाहानंद है और मैं एक टीवी रिपोर्टर हूँ। आज मैं असवा मोहम्मदपुर में आया हूँ और यहाँ के लोगों से ये जानने की कोशिश करूँगा कि मोदी सरकार से कितना खुश है और कितना नाराज़ हैं। तो आइए, बातों का सिलसिला शुरू करते हैं। सर्वप्रथम हमारे भैया जी आगे खड़े हुए हैं, मैं इनसे पूछता हूँ कि ये मोदी जी के बारे में क्या कहना चाहते हैं। भैया जी, आपका नाम क्या है? Hello, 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 mic testing, hello, hello. हाँ, आवाज तो आ रही है। हमार नाव है मतवाला, गाँव में हमका सब मतवाला कह के पुकारत है। हाँ मतवाला जी, आप ये बताइए कि आप मोदी सरकार से कितना खुश हैं और कितना नाराज़ हैं? उनके द्वारा दी गई सुविधाओं से आप संतुष्ट हैं कि नहीं? कृपया बताइए। मुरचाहानंद जी, हमार फोटो टीवी पे आई? देखिए मतोला जी, लोग आपको टीवी के साथ साथ राजेश कार्टून वाले के चैनल में भी देखेंगे। हे भगवान, तब यार तुम पहले काहे नहीं बताए रहो, नहीं हम नहाए धोए के बढ़िया मांग वांग खींच के आई। बढ़िया राजेश कार्टून वाले के चैनल में दिखाए रहे तो। चलिए मतोला जी, अब इधर उधर की बातें मत कीजिए, आप मोदी सरकार के बारे में कुछ बताइए, कैसी लगी उनकी सरकार? सच बताएं मुरचाहानंद जी? हाँ मतोला जी, सच बताइए। सच बताएं मुरचाहानंद जी, बड़ी जोर की लगी। अरे यार, तो सबसे पहले जाइए अपने घर, निपट कर आइए और धोकर आइए, तब आपसे बातें करते हैं। वही तो इतनी देर से बदबू आ रही थी, तो मैं ये सोच रहा था कि ये बदबू कहाँ से आ रही है, अब समझ में आया। अरे मुरचाहानंद जी, अरे कुछ समझ पाए हमरे बात के अर्थ? अरे हमरे कहे के मतलब यू है कि मोदी सरकार बहुत जोर की लगी है, तो हमरे टट्टी थोड़ो जोर के लगी है। जबान संभार बात करियो मुरचाहानंद, नहीं तो जान लो तो हमरा कमरा सब तोड़ तार बहाई देबो इसे तनिया। अरे मतोला जी, तो आप गुस्सा काहे करते हैं भैया? आप तो ऐसे बता ही नहीं देते हो कि बड़ी जोर के लगी, तो हम का जानी? हम जानी सवेरे न निपटे हुई हो, तो हम जानी कि तुमरे टट्टी न लाग होई। हम का जानी कि सरकार जोर के लगी कि तुमरे टट्टी जोर के लगी। खुला बतावा करो। तो पहले बात का मुरचाहानंद जी समझ लिया करो, नहीं तो जान लो एक लात में तुम्हार कपार फाट जाई। हाँ, बहुत गुस्सा दिवाई दियो तू हमका। और रह गए मोदी जी का, तो मोदी जी के बारे में अब ना कहो सही तो वत्ते बहुत है। हाँ, कहिन ना है मोदी जी कि हर घर में एक एक आदमी का नौकरी देब, लेकिन कभू दे पाइन आज तक? खाली बतिये बतिया है उनके पास और कुछ है? हाँ, एक नौकरी मोदी जी दीन है, बहुत कर्री नौकरी दीन है, और वह हर घर में दीन है। वह नौकरी जानतो कौन है कि जब सब आदमी खाए पी के आराम से करे के जब टाइम आवत है अपने घर में, तब लाठी ले ले हाड़ में जाए पड़ते हैं, उन गाय बचावे पड़ते हैं, उनके जौन केला चापड़ है फसल का बिल्कुल चट कर देते हैं अगर एक दिन न जातो। या नौकरी मोदी जी सबसे कर्री दीन है, और बाकी कोनो नौकरी तो हमरे समझ में ना आवत है। ठीक है मतोला जी, आपसे बातें करके बहुत अच्छा लगा। कृपया अब आप पीछे हट जाइए और एक माता जी आई हैं, उनसे पूछते हैं कि वो क्या कहती हैं मोदी के बारे में। तो हाँ माता जी, आप ये बताइए कि मोदी जी आपको कैसे लगते हैं, अच्छे लगते हैं? दाढ़ी जरऊ नहीं के पुरखन कटऊ, पूछत है मोदी जी अच्छा लगे। भगवान करे कि तुरे बड़े बड़े सूड़ा वाले कीड़ा पड़े। अरे नीक लागत है, अरे हमका मोदी जी काहे नीक लगे हैं? हमका तो अपने लड़कन के बाबू बहुत अच्छे लागत है। मोदी जी को आई के का हमरे कोई नीक लागे वाले नहीं है? का मोदी जी हैं दुनिया में हैं? हैं? हमका आश्वासन न समझो, जबान संभार बात कियो हमसे। अरे माता जी, माता जी, आप, मेरे कहने का मतलब ये नहीं है कि आप किसे पसंद करती हैं, आप गलत समझती हैं। मेरे कहने का मतलब ये है कि मोदी जी कैसे लगते हैं, वो अच्छे नेता हैं या नहीं। हमारे कहने का मतलब कोई दूसरा नहीं है माता जी, आप नाहक गुस्सा हो रही हैं मुझ पर। हाँ, तो अब आई अकल ठिकाने, अब कोनो ढंग का सवाल पूछो तो ओकर जवाब दी। ठीक है माता जी, मैं आपसे अब ये सवाल पूछता हूँ कि आप कोटा पर गल्ला तो पाती ही होंगी। चलिए कुछ गल्ले के बारे में बताइए कि हर महीने में आपको राशन पानी कुछ मिलता है कि नहीं मिलता है? देखो मुरचाहानंद जी, गल्ला के बारे में तो बिल्कुल न पूछो, नहीं तो अब्बे सब उलझ के धई देब तो अब्बे तुम्हार दिमाग सब खराब हो जाई। हाँ। काहे माता जी, हमार दिमाग काहे खराब होई जाई? अरे जो खुल के बताओ, जौन कहा चाहत हो तुम कहो, हम यही तो जाना चाहित है। सुनो मुरचाहानंद जी, तुमरे मोदी जी जौन है तो का अकल से पैदर है बिल्कुल, हैं? अरे अकल से पैदर है का? अरे अकल से जो पैदर न होती तो बताओ, ठंडी लाग है जब से, हेवत लाग है, मार चावले चावल ढकेले है मोदी आइयो, हैं? अब खाए खाए सब आदमी हियाँ भकर भकर खांसत है, भात खाओ इसे ठंड नहीं होत है, मार भकर भकर लगाए रहत है सब आदमी, लागत है जनो टीबी होई गए है। मोदी जी के अतनी समझ ना है कि गोहूँ दे दिन जाए, अब कहूँ गोहूँ दे दो बिच्चे बिच्चे। सही कह रही हैं माता जी, ठंड के मौसम में चावल ज़्यादा नहीं खाया जाता है, रोटी खाने से फ़ायदा होता है। चावल तो नुकसान होता ही है ठंड में। नुकसान करत है कि बहुतै नुकसान करत है। खाए खाए लरिका वही चावल के भात, अब बुलुर बुलुर सारे नाक बहावत हैं दिन भर। ई मेर नाक बहावत हैं, उनके नाक से बिल्कुल लागत है कि गंगा जमुना के धारा बहत है। रोजै लइ लइ जाओ डॉक्टरन के भाप देवावे। सब डॉक्टर तक सारे परेशान है कि का बात है, अतनी ठंडी यार, हमरे सबके नाई लागत है, तोरे सबके लड़कन के कतनी ठंडी कहाँ से पैदा होइ गए, कहाँ से साँप गए अतनी ठंडी। और जौन रह गए बाहर किस्त वाली बात। आप कौन हैं? आप बीच में क्यों बोल पड़े? आपसे किसने कहा बोलने के लिए? सबसे पहले अपना नाम बताइए। हाँ, और आप क्या कह रहे थे किस्त के बारे में? किस्त के बारे में आप क्या कह रहे थे? हमार नाव है समय दीन, और हम हर काम समय पर करित है। हम कोई के बोले और कोई के आज्ञा दे के सहारे नाहीं रहित है कि कोई कहे तब हम बोली। हमार टाइम आवा, हम बोल दिने। हमका लाग के बोले चाहे तो हम बोल दिया। और रह गए बात वा किस्त के, जौन मुँह से निकल गया है, तो किस्त के बारे में यो कहित है कि मोदी जी अतरा झूठ बोलत हैं, अतरा झूठ बोलत हैं कि तुमसे अब का बताई। खेतौनी के जौन किस्त होत है, तीसरे महीना पर आ जाए चाही, हैं, तीसरे चौथे महीना पर आ जाए चाही। अब हियाँ तक ई होइ जात है कि सार 6-6 महीना, 7-7 महीना हो जात, कहूँ यू केवाईसी कराओ, कहूँ वो केवाईसी कराओ, केवाईसी, केवाईसी, अतरा सार कागज बनवा बनवा तो बिल्कुल सार सब दिमाग चट होइगा है यार। ई सरकार से हम तंग आए गए हैं यार। अब यार ज्यादा इंटरव्यू न लो, अब जाओ तुम यार यहाँ से थी। अच्छा तो ठीक है भाइयों, आप लोगों से बातें करके बहुत अच्छा लगा। अब हम चलते हैं, फिर किसी दिन आएंगे किसी दूसरे टॉपिक पर, तब फिर आपसे बातचीत होंगी। ठीक है, नमस्कार दोस्तों, नमस्कार।